कहता है, लेकिन उनका मारब्या तू एका जान ला, नहीं तोहका वहीं ही डबका से हम मारे दबकन के लाल कइ दे। न मारब तो का करब्या? तउआ आता है बे तू, तउआ आता है अबे तू, तउआ आता है। हेलो, का? हाँ अम्मा, ठीक है। तिलक? चला ठीक है, एक गाड़ी बुक कर लू, पैसा के दिक्कत जिन ले। हाँ भाई, 1.5 लाख रुपये महीना जान ला कमाते हैं। हाँ, बस कामेन पे जाते हैं। हाँ, सब चीज डेट ओट रखवा ले, फोन कर दूँ, हम आ गया। हाँ, चलिए, नहीं मालिक, लेट हो लगी। इतनी बेर से होइ गया, बंदा देखात नहीं न, पता नहीं कितनी बेर लगावत है। यहाँ कितना काम बाकी है करे के बे। जय राम मालिक। जय राम। और? ठीक है। कहाँ गए रहे? बहुत यार देर लगाए दे तू। मालिक, चला गए रहे जीजी की तगादा मारे। का मिला? हाँ, भुल्लुरवा 1000 दीस है। अच्छा। और 505 रुपया हिसाब भरान हलबला का है। अच्छा, तो? 5 रुपया हम खाए गए फुल्की। फिर यार, हम गाड़ी पैसा पानी में आवत है। के पैसा खाओ तो का? आय? भूख लाग रही। भूख लाग रही। अब आज के बाद जहाँ जहाँ पैसा उठावे के ना चाहिए आपको। 5 रुपये खाए बाटे जो इतना मारा था। मतलब ध्यान दे, अब आज के बाद पैसा ना उठाए फालतू। ध्यान न दे, 5 रुपये भी हमका मार दे, हम नौकरी न करत तोरे खिए। बताओ, बताओ, इसे मुफ्त में आवत पैसा। इतना बोला ना, 5 रुपये जगह 15 दिन काम के 50 रुपये काट ले हम। हमारे हिसाब दे, हम ना करब नौकरी। अच्छा, चलो ठीक है, जा, काट ले मुलाम। हाँ, तो पैसो हमका दे, जो 15 दिन बचा है। ले ले जा। हाँ, अब नौकरी ना करब, हेर ले दूसर नौकर। ठीक है, हम हेर लेब, जा, ताव ना दिखाओ हमका, जा, भागा, निकल, हटा यहाँ से। काहे इतना ठेलत या जात ही बाजार? चार तो बजाई दे, लाली लिपस्टिक सब लाग जाई दे। जब होए तब मरते रहत हूँ, दिमाग खराब। भैया, कोनो नौकरी मिल जाए? कौन नौकरी भैया? नौकरी मेरे पास ना है भैया। भैया, पढ़े लिखे बहुत है, नौकरी ना मिलती है, दे दे कोनो। यार भैया, हमारे पास तो नौकरी ना है भैया। हम हर काम कर ली थे। कौन कौन? चाहे जौन काम दे, बीए फेल है हम, इतना पढ़े ही। का तई? हाँ। का हमरे मेहरारू मार सकत है? ई यार काम, मेहरारू वाला काम ना है। यार का करिए, जो भी यार, ये हरदम यार मारता रहता है यार। सामान न देते हुए पूरा। अरे यार, अब का बताए, सबसे ज्यादा उन्हीं के खर्चा है। चला ठीक है, नौकरी हमका दे दे। यार भैया, नौकरिया तो ना बे, कहा बे, भैंस हुई किया हुआ गोबर बहावे के बाद है। नौकरी नहीं देबे, तोरे मेहरारू कसम नहीं है। हाँ, ठीक है, मेहरारू कसम खाए, कौन दिक्कत ना बे। काहे बिना भैया? अरे का बताइए यार, हरदम मरते रहा, कसम ठीक है हो गए। चला ठीक है, तोरे गर्लफ्रेंड के कसम है। ए भैया, गर्लफ्रेंड की कसम ना खा, वो तो ठीक नहीं की है यार, बात करा था। दे दे भैया, नौकरी दे दे। अच्छा दे तो, कहते हैं हमें लैट्रिन को साफ कर देबे। यार भैया, पढ़े लिखे बहुत है, लैट्रिन साफ करा। तो भैया, उनमें पास कोनो नौकरी है ना। जाई फिर? अब जा करबे का, का तो देख ले कि गाँव में तो बहुत है बड़ा बड़ा घर। चलो ठीक है, ठीक है, जा। नदिया के बीचे बछवा तुरन बा। रे भैया रुका। का भा? कहाँ जाता है? अरे लग जाता यार भाड़ा पे। भैया यार, कौनो काम वाम हो दे दे। अरे भैया, हमरे लगे कवन काम बाटे? बाबू साहब है, दे दे कौनो काम हो। अरे यार, हम यार खुदे भाड़ा पे चलाई थे का। हमका रख ले, मैं पर लादब उतारब ना। नहीं भैया, माफ कर दे, हम ना कर पावे इसे। रख ले भैया, बहुत जान ला गरीब आदमी। अरे यार, हम खुदे, हम दूसरे से मांगे ही नौकरी पाई, खुदे रेहड़ी चलावे के, अब तोहका कैसे दे दी? अरे यार, लदाइन के रख ले ना, कैसो। मालिक से जा मिला ना यार भाई, हमसे का, हम का दी तोहका नौकरी? अच्छा, तोहार खुद के नाम है? हमारे खुद के नाम भाड़ा पे चलाई, खुदे हम का रखे हैं। जा फिर भाई, जा। ठीक है। जा, तू हमहू से बड़ा यार बेरोजगार रहा, हम तो है ये है, तू हमहू से बड़ा बेरोजगार रहा। भैया, बाबू साहब। का बा हो, तू के है? कौनो काम वाम दे दे बाबू साहब। का चिपका था, पहले ढंग से खड़ा बात बताई। भैया, नौकरी नहीं मिलती है, बहुत परेशान है यार। तोहका काम से वारी नौकरी लेके घूमत है का? बाबू साहब, कौनो काम दे दे यार, बियाह करे के, बहुत परेशान है ना, बियाह न होए। हाँ, तो बियाह करे का सही से खड़ा होबे, का चपकत है? दिमाग हमारा वैसे खराब है, एक जगह पंगा हो गया है, वही सबे लौटा है। और ढेर बोलवाओ ना, हमका जाए दे। कौनो नौकरी दे दे, हर काम कर ले बाबू साहब। तो तोरे ताई एक काम है, करबे कि नहीं? चाहे जौन काम है, पैसे के ताई हम सब कर डालब, हमार बियाह होए के चाहिए बस। तो हमार रिस्क है। हाँ, चाहे जौन है, सब कर डालब। हाँ, ठीक है, काम होए के बाद फिर हमसे मिला, पैसा देब तोहका। ठीक है। हाँ, 50 रुपये से ज्यादा देबो न करब, इहो बात ही है। 50 रुपया में भैया कहाँ बियाह न हो पाए हमार। चला, अगर हमार काम कर देबे, खुशी खुशी जितना मंगबे उतना देब हम। हाँ, बियाह भर के मिल जाए ना। हाँ, जा तू, काम हो चाहे सटीक एकदम। चाहे जौन काम हो, सब सटीक कर दे। चला, ठीक है। कौन काम हुआ है? रुकबे, बतावे चलत ही। बगिया में देखत है? हाँ। वह जौन खड़ा है, ओनही के मारे के है तो। बस इतने? हाँ, इतना ही। ले डंडा पकड़ा। उनका तो हम ऐसे जाते हाथ गोड़ तोड़ देते ही। अरे रुकबे, ले डंडा ले जा। अरे बिना हथवा से तोड़ देते ही ना उनका। जा, हम देखते वहीं, जा। हाँ, कुछ पैसो दे देना। जा, आवा तब देब अबकी। जा, मार के आवा तब देब, जा। का हो, हियाँ का करे आया? कुछ ना भैया, 10 साल बाद प्रधानी लड़ब ना, हमके मिल ली तोसी। चलो ठीक है। जय राम जी की। जय राम। तनी भैया देखे रहे हैं। अरे जा यार, बिल्कुल देखब। जब प्रधानी में खड़ा होता। अरे हाँ यार। चला ठीक है भैया, चलते हैं। ए यार, हुआँ जाके बतलाता, इनका कहे मारे का आवत, इनका आज हम बताई थी। चुनाव चिन्ह बताइ देहा बस। चिन्हवा जब खड़ा होब तब मिले ना, अबे कहाँ मिले है? हाँ, चलो ठीक है। निचकाने बताइ देब, हाँ, जब खड़ा होब तब। ए यार, कौनो डिलीवरी के डेट आ, निचकायत बतलाइ देबा यार। नहीं, पर्चो दाखिल करब तो। हाँ, तबे बताइ देहा, नहीं हमका बहुत जने खरीदे वाले हैं। चला ठीक है। ठीक। भैया, ई काम हमसे ना हो पाए। ना हो पाए, तोहका बियाह करे का है कि नहीं? बियाह करे के, लेकिन जौन मोछ दाढ़ी रखे, हम डराइ गए, हम ओकरे इतने तो हइये है। हाँ, तो तोहार बियाहो ना हो पाए, जा फिर। ना भैया, बियाहो करे के है। तो फिर तोहका एक काम देते, कहीं नहीं पावत है। तो पैसो दे देना फिर, ढेर के मिले ना। हाँ यार, तोहका इतना पैसे रुपये से ओका मून देवा और का बताई। चला ठीक है, लाओ आपकी दत बताई। हाँ, जा। कोई डंडा से मारा बाबू। हाँ, जा मार के आवा, यहीं खड़ा हम देखत है, जा। हाँ, ठीक है। जा। अब का करे आए बे? तोहका मारे के हमका सुपारी मिली है। हमका मारबे? हाँ। के दी सुपड़िए तोहका? केउ देवे तोसी का मतलब है? मतलब हमका मारबे तू? हाँ। हमका मारबे? हैं? के दी सुपारी तोहका? भैया यार, काम ना मिलत रहन त ये काम हमका मिली है, हमका ये कैली। अरे के दिहिस बता पहले। नाम ना बताउब हम जे देबा। नाम ना बताओ क्या? नौकरी ना मिलती है तो हमके कौनो काम मिले, हमका बियाह करे के है, बहुत जरूरी है। बियाह करे के है? हाँ। तो बियाह करे बिना केहू के जान मारबे? पैसवा कमाए खातिर जब नौकरी ना मिलती है तो का करी, ये काम हमका ठीक है। काम करबे? हाँ। सही सही बताया। हाँ, सही से करब। और नाही पता चला हूँ जो ना केहू के तू मर्डर करे पहुँच जा। नाही, अब एक दाँय आए रहे, देखे तो हम मछली डरिए डराए गए हैं। हमरे हियाँ सरिया के नौकरी यह करबे? हाँ मालिक, सब कर लेब, लेकिन पैसवा जितना दे दे, हम बियाह कर लिए। अरे यार, सब कुछ होइए, तोहार बियाहवो कराए देब, नौकरानी है। सही से मालिक? हाँ। चला ठीक है साहब। लेकिन यह एक ही चीज बताइ दे कि के तोहका सुपारी दीन रहन मारे बिना। मैं सुपारी ना बताए पाउब के दे रहन। या तो जाए को का इस मारा तू। हाँ, ये काम कर सकी थे। हाँ, लेकिन लेकिन वो तोरी खान तगड़ा बा शरीरिया में, ओहू न मारबो हम। तगड़ा बा। अरे यार, ई खुदे मार खा लग भागी नहीं, अगर नाम लाई ले तो गए हमहू सांटा। कहाँ के या? यही गाँव के हम जन तोरे। गाँव के या? हाँ। तो ओकर नाम बतावे में का फाटती है? नाम असल में पैसा लेने मालिक ना, तो फिर दिक्कत हो जाए ना। नहीं, सही कहता है, लेकिन उनका मारब्या तू एका जान ला, नहीं तो का भाई डबका से हम मारे डबकन के लाल कइ देब। ना मारब तो का करब्या? तउआ आता है बे तू, तउआ आता है, अबे, अबे तउआ आता है। अरे, आया से पाड़ा लाई कहीं है।